मौसी, हउ बड़के थरियवा वाला कढ़िया भतवा के खाई? अरे के खाई भइया, एक जने भैंसा यस चला आए बाटे इनके फुफ्फा, वही खइहैं और के। जैसे चकवा यस बाटे, वैसे परसी दिहन बड़के थारा में। कहीं कहाँ है झिनकुआ का बप्पा, इन्हें के लइके जाए, दिया खाए वह। खई करती चला है गर्मी मा। ऐसन ना तो बात देखे रिस लागत है, चल दिहे हैं गर्मी में नटैती बटैती करे। ई नाई सोचत है कि गर्मी में अपने घरे दुआरे परा रही, ना जाई आने के नरक करे। सार लोग गर्मिया में चला आवत है रिश्तेदारी करे। ये मुनमुनवा, वहीं जहाँ हथवा धरे है बाबू, वहीं धीरे धीरे खजुआवा कर तो, जैसे कोनो कुटकी उटकी काटत ही रे, बहुत खजुआत है। हाँ लाला, हाँ, खजुआ ऐसे धीरे धीरे। खजुआइत है मौसी। ए बड़की मौसी, तहार कढ़िया बहुत बढ़िया महकत है। अरे ललचा ना, अब खाई लेहे तहूँ। ये मुनमुनवा। हाँ मौसी, बोलो। जाते कहूँ देखते झिनकुआ के बप्पा हर भर के जाने डुडुआ तोह बुलाए लाव तो मने मन के ना एतना दिमाग मा आवत बा कि खाना बने के टाइम होई के तो बन के होई तो जाई खवाई अपने फुफ्फा का। अब परस दिहे बाटी तो लइ जा देबो करी। जा लाला देख कहूँ होइहैं तो कह दे कि बड़की मौसी खनवा बनाई के निकाल के परोसे बाटी और जाओ फुफ्फा का दे दियो, अपनो खाई लियो, नहीं ठंडाई जाई। हाँ, रिस लागत है, वो सोचत है कि सेराय लल्लाई जाए तब आई। हे बड़की मौसी, अबहीं तहार कढ़ियवा नाई भय। फुफ्फा का पहिलवै परस दिहू ना। चुप रहू रे, नाई तो बन के फुफ्फा सुन लिहैं तो ये कहिहैं कि दुई मेर के करत ही। अरे मुनमुनवा जानत है, बहुत गाढ़ होई के रहा दिया तो थोड़े का पानी मिलाई के और फिर से पकाई खाए और उनके लोग का तनी नीक दे दिहन और सोचित बाटी कि तनी भर के जाने खराब बनी के हुआ तो और पकाइत बाटी। और तो चुप रहे, नाई है कहिहैं दुई मेर करत ही। इनके फुफ्फा का कनवा बहुत बड़ा है। सार फुफ्फऊ बतियो अनकत होइहैं बैठे बैठे। हैं, नाई तो ही गर्मी मा मरी जाइत बाटी, एक तो गैस खतम होई गा है, दूसरे कढ़ी खइहैं ऑर्डर दिहे रहे। चला यहाँ अपने पतोहन के हाथे से नाई बनवाए के नीक नीक खाए पावत हैं, गर्मी मा हमार नरक करे। हैं, और मने आइन ऐसा नात बात नाई देखेन दादा, एक ठो फूटी बतासा तक नाई ला हैं। कंजूसऊ। मने देखत हो भइया लोग, मारे गर्मी मरी जाइत बाटी, एक जने चला है नात बात, झिनकुआ के बप्पा का फुफ्फा लागे। अरे भइया, सही नाई परी, तोहरे लोग के विश्वास नाई परी। अरे तू फूटी बतासा लइका नाई आहा हो, झूरे हाथे चला आहा है, झूरे हाथे चला जइहैं। और 10-5 कब्बो लड़कन के हाथे पनाई धरे हैं, इतना कंजूस है जात जवावत के। बजर पर यह मेर नात बात। हे बड़की मौसी, हमरे बड़की मौसी के नीक लागत है कढ़ी भात। आ कार्य तो अपने खाए पाए जाहो, बड़ी बात है, तो अपने मौसी के फेर में होई जात है। जब कौनो चीज बनाइब, तो सोचब कि तोका तनी भर दे दी, तहूँ खाई ले, हीरो उरियाल करत है, हरदम लटका रहत है, तो ते अपने मौसी के फेर में होई जात है। कब से खजुआइत है तब नाई बोलत ही हम। अरे तो का भाई खजुआवत है, ओकर संती तोका कुछ खाए पिए के नाई देल करी था हरदम। बहुत होशियार है मुनमुनवा, ते तोका अपन बात याद रहत है। जब बोलाए ला कही थे झिनकुआ के बप्पा का, एक शर्त पे जाबे। ऊ कौन शर्त रे? अब कढ़ी भात तोका खवाइब, एसे बड़ा शर्त और का है? अरे कुछ रुपया पैसा दे दिहो दुकानी पर खाए करती। ऊ कौन चीज रे दुकानी पर खाबे? तुरतुरे। अच्छा जब बोलाई ला, ले लिहे 2 रुपया। 2 रुपया नहीं, 5 रुपया के मिलत है। आ दादा ले लिहे त 5 रुपया। मने इतना रिस लागत बा कि कब से परसे बाटी, अब इनका फुफ्फा खाए बैठी है तो जीभ सवदी है, झूठ झूठ बड़ाई करी है, बड़ा नीक पतोहिया बनाई ही मिठ बोलनू, चाहे मन मा आड़े गरिये देत हुआ। अरे भइया लोग नाई जनतियो, अरे इतना इनके फुफ्फा दूर के चला बाटे, ई झिनकुआ के बप्पा के फुफ्फा, कि अब जो कुछ नीक निउर बनाई के आगे धरो, तो इतना बड़ाई, इतना बड़ाई झूठा झूठ करी हाँ, कि मने पुलुक पुलुक पतोहिया और खुश होए खवावे। अब जैसे मुँह मा पहिला कवर जाई तैसे कहिया, हाँ, अरे बड़ा बढ़िया कढ़ी भात बनाए बा पतोहिया, अरे पकौड़िया एकदम नरमे नरम बा, हमरे पतोहिया तो बनावे ली पकौड़िया जस के चैला। बड़ा ढंग है भइया। अरे एक दाईं ऐसा इतना गर्मी रहा, इतना गर्मी रहा, और आए रहे पाता का पकौड़ी बनवाए के हमसे खाई लिहे रहे सही ना। दयू रोजी ना करे ऐसन नात बात है। का हो झिनकुआ क अम्मा, अरे होई गा हो? यह देखो आवत है, आओ। अरे बीरबल का खिचड़ी होई गा है, कहिया होई तहार? ई का रे मुनमुना, तहू कढ़ी भात खाए के फिराक में है, कान खजुआवत है बैठ के अपने बड़की मौसी। ये देखो हो, इहो जुगाड़ में है। ये यार, तू तो पहिले में परसी वरसी के का बताई ठंडाई गई होई। ऐसन है ना झिनकुआ के बप्पा, हमरे रिस ना लगवाओ तू। मनिया कब से हम आधा घंटा से परसी के बैठी बाटी, आवे के नहीं चाही तू, हैं? झूठा झूठ फोन लगाए लगाए रोज हाल चाल लेबो, रोज हाल चाल लेबो रौ भाव। तो वही नहीं सब है नात बात, बाईकाट नहीं होए जनते कि ना कहियो फोन फान लगावा करी। लस्तका लगाए रहत हो, लासा लगाए रहत हो, तो आई नहीं सब। अरे नास तो का चाहत हो, मने फुफ्फा उफ्फा छोड़ दी, तोहरे नाते पूरा नात बात छोड़ दी अब का? अब तोहरे नैहरे से आई जाके तो नाई कहबू। मने देखियो कब्बो तू हमरे भाई भाई नैहरे से आवत हो, वही दिन आए, वही दिन चला जात है। वो हमें की नाई हो कि रोज रुका रात। और जो तोहरे फुफ्फा आ जात है, तो एकदम नेबुआ ऐस गार लेत है, तब जात है। लावल खाए करती। अरे चुप रहो, धीरे बोलो, सुन ली है अब। सुन नहीं लेता है। सारा गलती तहार है झिनकुआ पप्पा, सारा गलती तहार है। तू ही फोन कई कई हरदम झूठो झूठ हाल चाल लेबो। हाँ फुफ्फा, का हाल चाल है? अरे आओ टहरी जाओ, तो वही है नहीं। ये बड़की मौसी हम सुने ना, अभी कलिया कान के से बतुआत रहे, तब बड़के मौसा कहत बाटे कि आओ, आओ, घूमि जाओ मर्दी, तो कौनो मनई रहा तो कहिस कि है चौराहा बाटी, कहत रे चौराहा से केतना बोली। केका बोलावत रहे फिर हो? अरे ई मुनमुनवा सार बड़े दूर का चला, अरे मर्दे, अरे मर्दे कही तो तुहैं यार, भुलाई गएन। अरे ई हमार दोस्त रहे, साथे पढ़त वढ़त रहे 4-5 में यार। तो यही चौराहवा तक आए रहे तो हम कहेन आओ चला आओ घरा, और ज्यादा देर ना रुके, चाह पानी पी लिहो, चला जाए, आओ मर्दे। अरे नाई जनती हो, दोस्त वोस्त यहाँ तक आवे ही तो इतना कहि दिया के चाही, झूठो कहि दिए रहन। नहीं, तू झूठे तनी कम कहा करो, तू झूठे कहा लो ना तो सहियम सब आवे लागत है। हे मौसी, मनैया कहा हम नाई आइब, हम नाई आइब। मौसा कहा अरे आप खाली चाहिए पानी पी के चला जायो मर्दे, रुकेउ ना। हाँ, कहिए काहे नहीं, इन्हें तो कुछ करे के नहीं रहत। एक तो बनाई के धइ दिहे बाटी ठंडाई गा है, वैसे हमरे फुफ्फा ठंडे ठंडे खइहैं अब्बे, और दूसरे लड़े डारे थे कि और देर हुआ। लइ जाओ परसे बाटी, जाओ खवाओ, हम नाई लइ जाबे वहाँ दिया बाबा। अरे कब्बो परसे के बाद देवे गए हो कि जाबू, हम दइ देब। हाँ, देखो जाए वाए का नाव लिहे कि बिन नहीं भरे में चला जब तो रोके ना लाग्यो। अरे नास नहीं के झूठो ऐसा कहि दिया के चाही कि अरे फुफ्फा रुका जाए भाई, कहाँ जावा जाई, उतना झूठो हमरे लोग कहि दियल करी था, फर्ज हुआ है। हो देखो भैया लोग मने नात बात आवे तो क्या नहीं झूठे कहि दिया था, अच्छा रुका जा बिहान जावा जाई। नहीं तो उ नात बात तहार नहीं हुआ, बड़े पातर मनई है तोहरे, जतना नात बात है सब बहुत पातर है, महीन है। कहबो एक टुक तो रुक जइहे 4 रोज। तो आखिर तू ही बताओ, जब को कहे लगिहे कि चली था बाबू चला जा बिहान तो का कहब हम? आ तू भला भैया कहि दियो कि हाँ फुफ्फा मुँह का बहुत जरूरी है जाए के बाद जगह रिश्तेदारी मा। ओकरे बाद मा अगर उनके बुद्धि होई तो वह खुदे सोचिहैं कि खाली पतोह भर घरे बाकी रुका जाए, चल दिहे वनहू। अच्छा चलो ठीक है, झट्टे से पानी वानी धरो, हम बोलाई फुफ्फा। एक बात है, अगर तोहरे फुफ्फा कहे कि चलो भैया वही चूल्हिया के लगा भीतरा खाब, तो अगर वह आई गए भीतर खाए तो घंटा भर उनसे बतुआयो ना, बताई देत है खाना खात का। मने ऐसन मनई वहाँ कि दादा खाना खात का उनके दुनिया भर का बात आवे लागत है, जल्दी उठा नहीं चाहिए, वही में हम गर्मिया बैठ गए।